तो साले साहब आया हा, इत्मीनान से खाना वाना खा लिहा, जाया। अरे जीजा। हाँ यार भैया रिश्तेदार, तू खाना बनवाओ बकायदे, हम सब खाए, जब समय है हमरे पास। हाँ। कहो, तू हमार गुल्लक फोड़े का? सुनात नाहीं का तोका? का बा? हमार गुल्लक फोड़े का तू? गुल्लक? हाँ। गुल्लक बोले तो? अरे जौन धरे रहे वो पैसा भर के हम। ओ हाँ, फोड़े। काहे फोड़े तू? मोबाइल रिचार्ज खतम होइ गया। रिचार्ज खतम होइ गया? हमरो रिचार्ज खतम होइ गया, कहाँ से कराऊ अब? जहाँ तो आप मर्जी का, हमसे का मतलब है? तब तो बाबू कहन पढ़ लिख ले, अबे तक नौकरी न करत होते। अच्छा। अच्छा, ये बताओ, अगर हम पढ़ लिख ले नौकरी करत होइत, हाँ। तो मान चला कौनो स्कूल के हम प्रिंसिपल होइत। हाँ। अगर तू स्कूल के चपरासी होते तो हमसे देख जात? फालतू बोले जी तो बताइ देत ही। बताओ, बताओ, जब बाबू तोहका कहन पढ़ लिख ले, तू काहे ना पढ़े? हमहू पढ़ लिख ले होइत, मान ले कौनो थाना के हम दरोगा होइत। हाँ। अब तू हवलदार होते तो अच्छा लागत हमका। भाग गया, यहाँ नहीं मारब गिराए के, हम बताउ देते ही तोका हम। ओ, का तो भैया दोनों जने खाली है का? हाँ, खाली तो है, बतावा। कुछ ना, एक काम रहने यार। काम? हाँ। कौन काम? उ दीदी की हमरे खिचड़ी लेके चले के रहन। खिचड़ी लेके चले के है? हाँ। तो चलता ना, खाली है हम सब, का काम है, कहो। चला। चला ठीक है, फिर तो आए, उ रेड़िया ले जाते, सामान वामान लादब, तैयार होके आवत दो। चला ठीक है, चला। अरे तो गाड़ी का लेके रखी चार चक्का यार? अरे यार, के करे चार चक्का बताओ तो, 2000 भाड़ा देक होए, हेमा फ्री में हो गया काम। अरे यार। हाँ, तोरे दादा रेड़िया बनवाए हैं का ना? भाड़वा तब कुछ देन पड़े यार। चला ठीक है, ले ले यार, चलत तो तुहू दू जने है। हाँ यार, उतना दूर तबो जाए चक्का घिसे ना। चला फिर ले ले, चला, हम सब तैयार होके आवत ही, ठीक है? ठीक है। कहो, बस इतने आइटम है? तब? अब बतावा, इतने आइटम में तू रेहड़ी मांगे लेके आया है यार। अरे यार, ना जा पावत ना मूड़े से। यार, तू हुआँ यार खिचड़ी पहुँचावे जाता है कि अपने जीजा के बहिनी का आने जाता है? अरे यार, खिचड़ी पहुँचावे जाते भाई। तो? हाँ। ई चौरा कोटा वाला या का? नाही यार, चुप रहा, घरे काट है। मोट है ना? हे का बा बे झिल्लिया में? हैं? ई का बा? ओमा रेणुआ है, रामदाना है, गोलैया है। यार, खाई लिए एक खी। अरे नाही यार, हे यार, रिश्तेदारी जात है यार, तू सब गजब है यार। ए, अच्छी बे, पानी पिए यार। अरे, पानी पिए के चक्कर छोड़ा, हमरे जीजा ना बढ़िया व्यवस्था के हैं यहाँ पानी वानी पिए के। ए, किदे दे का कुछ है ये का बे? एक बात बताई, आप जीभ बटोरे रहा करा हमेशा। ना बटोर दिया बे, बटोर देखत है ना, देखी दे दे यार। नाही यार, रिश्तेदारी की बात यह है यार, तू सब तो गजब। चल, हाँ, आओ, चला। दिखावत। ऊपरे रहे दे, लेब ना, ऊपरे दे दे। नाही, रहे दे। काते क्यों चलाऊ? नाही, लाई चला। चलो, ठेल के बैठा। चला। आराम से यार। ए, ए, ए। ई का करता यार तू दू जने? कुछ ना बे, ये देखत रहे गुड़े क्या कि ना? अब की छोया जिन, एका बता देते तोका दोनों जने का। अरे गिरे वाली रही, इनके बीचों में कह दी यार। वाह, छोया जिन अब। बैठ ले यहाँ गदहवन कान, ठेला यार एक जने। ए से यार, ये राम अभिलाष के वंश का बात ही, जौने ठंडी में चलता खिचड़ी पहुँचावे। बहुत ठंडी लागत ये है। चले रहे बे, रास्ता सैरात ये है। ए, चलावत तो है, अपना दू जने बैठ ले है यार, ठेलता ना इन्हें। अरे तो हाँ, गड़ियो तो हमारा यार, बता, बता। खुलत ना ना का बे? का बे? अरे तू चले रहा, मतलब यार, घाम ना खुलता है यार, घाम। हाँ बे, ई बात तो सही है, घामो भगवान आज ना करे हैं। खोला यार जल्दी। वाह। काव कड़कड़ात है बे? अरे यार, ठंडी मारा दांत कड़कड़ात है, चले रहा यार। हाँ यार, ठंडियो आज बहुत है। हाँ, उहे तो कड़कड़ात नहीं है दांत यार। तो यार, दांत कड़कड़ात बदली हो जाए, मजा ना आवत यार हमका। का हो? हाथ देखाओ दोनों जने तो आप। या। एस ना, एस देखावा। कहो तू दू जने खाए लाग्या? यार भैया, भूख लाग रहा, जानता है यार। भूख नहीं यार, सब तोहका सबका जोन आता है। कह रहे जीभ बटोरे रहे, जोन आता है। चल अब ले लीन तो ले लीन, अब ना लेबे, धइ दही। नाहीं, रहा दे, हम एक आगे ले लेते ही अब। हमका रिश्तेदारी चले का यार। देखा झखरवा कहाँ फंस जाता है सारे। तुम सब चाहे जोन करावा। गजब मनई है। का बा बे, छर्रा फेल होइए का? छर्रा नहीं बे, लात सरक गा है। अच्छा, चले रहो, चल, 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 चल। तुम सब चाहे जोन करावा। का हो प्रेम? हाँ। ई बतावा, तोरे जीजा के बहिन वहिन यहाँ ना को? अरे यार, हाँ, एक जनी। हाँ? हाँ, हाँ। अरे, तब तो ठीक है फिर यार। का भा बे? कुछ ना है। कहा तही? हाँ। यही रोका। का बा? अरे, एक आध नंबर उम्बर कइ ले यार तनी के। चला ठीक है, कइ ले। हाँ, कतो जाके रास्ता में रुकाई जाए एक दू जगह से, खड़ी कइ दे, जाके क्या बा जल्दी। लावा। ठीक है। ओका धइ दे, अब ना खाब, सही से धइ दे। ना, एक हम लइके जाबे। अच्छा, जा जल्दी। देख के। के है? बनवारी लाल सेठ। सेठ, का खरीदे थे? गेहूं, चाउर, राशन पानी चाहे जोन हो। यार, बेचे जात रहे यार, बतावा का रेट देबे? का बाटे? चावल आ दूनो। देखे रहा, देखे रहा, कैसे बतावा? लइ लेबे, 21 रुपये किलो लइ लेबे। चला ठीक है, कम से कम दूनो 20 या 20, 40 किलो है ई। ते कैसे यार, 15 होए हम जानते ही। अरे यार, हम बतावत ही यार, बेचे खुदे जात ही, तौल के ही हम। चला ठीक है, बोरियो सहित देबे कि अपने कम पलटी? अरे लइ जा, तू पैसा दे, पैसा दे पहले। 20 दूना 40। पाँच। होत गए? अरे, मैं मारब गिराए के, मैं ज्यादा, मैं धोखाधड़ी वाला काम करबे तो। ले, 50 और ले यार, बस। अरे यार, 20 20 40, चार दूनी आठ। आठ। 800 रुपया होता है। पढ़े कम है भाई। हाँ, ठीक है। जल्दी निकला, लादा हियाँ से, जल्दी निकला यार, नहीं। जा। ओहो। का? रिचार्ज के जुगाड़ तो होइ गया, लेकिन ओका का बतउबे? आवे दे भाई, देखा। चल। का दिमाग खराब है का बे? तोरे एक पैसा का किलो किलो ना कहत है। का बाटे? का बा बताओ ता? मतलब एक नंबर करे चला जाए, तू देख ना सके है का? अरे यार, दू जने रहे रोकित, हमका मारबो करते रोन है। का भाई यार, तू सब जौन आटे लड़त आपसे में? अरे यार, बतावा यार, तू का एक नंबर करे? हाँ। एक नंबर हम हो चला गए। इनके कहते देखे रहे, बतावा, गठरी उठा लेके इनका के। अरे यार, दुई मिला रहन, मुँहने दाब दिए रहन, बतावा, हट्टा कट्टा रहन, हमसे तो का करी? मुँहने दाब दे रहन तोरे पे, एक पैसे से तो साथे लिया जाए, ला ना, ना यार तू। का करी, लेके चला गए तो? का करी चला गए, बता, बता। अब का ले गए हुआ कि का अपन मुँह दिखाए हुआ? एक काम करबे, पैसा तो लेन होबे, उहे दे दे, हे। अरे यार, पैसा के मारा गोली यार, खिचड़ी लेके जात रहे, तू सब तनिक ख्याल ना रख पाया। अरे, बहुत पैसा दे दे यार, कह दे खिचड़ी ला, हम शर्म लागत रहा और का। 20 रुपया है जेबी में। एक काम के है? का? बताए दे, ये सब अबकी दे दे ना, वाला सिस्टम खतम होइए, बताए दे है ना। चला ठीक है यार, तोरे सबके भरोसे छोड़ के चला गया ए, जौन यार। बाटे ने, एक नंबर के जान ले, एक सुअर मनई है ये। चल बीड़ू। अबे मारे हालत खराब करवा दे, ये घर में। हाँ, घर ये आते। ना। देखा यार। बे, बेकार मनई है यार। अरे यार, घर ही देखे लागे है। अगर तोरे जीजा रे पूछे दू जने के है ना, बता दे, हमरे गाँव बहुत बना ठना मनई है। ठीक है। कहो जीजा, जय राम। अरे जय राम साले साहब। दो जीजा है? और का? तो दुआर बाहर आबे। अरे तो का? का सो कैसे रेड़ी ओड़ी ले है यार? ऊ खिचड़ी लेके आवत रहे जीजा। तो खाली रेड़ी? नाही यार, जानता है? हाँ। असल हम कहे सबके यार ठंडी पड़ता है, मान लो जहाँ जड़ाए लागे होए, हाँ। तो राम ओसरी पर चला लीजिए, मेहनत पड़े। अच्छा, सब बात क मारा गोली बताओ, दू जने अहन के? ए दू जने हमरे गाँव के बना ठना मनई हैं जीजा। बना ठना? हाँ, एक जने जौन आटे मेला में जौन आटे मूस मारे वाली दवाई बेचत हैं, और ये जौन आटे मतलब जौन 1500 पाई जात हैं तो पेंशन लगवावत हैं। अच्छा, एका कौन बड़ मनई के हाथ ने यार? चला बैठा। आवा। बैठा भैया। कहाँ गए? अरे तोरा भैया आया पानी पिए के लावा। तोर भैया रास्ता में कौनो दिक्कत तो ना है भाई? ना जीजा, कौनो दिक्कत ना है भाई। हाँ। हाँ। और अम्मा हरे सब भले हैं, हाँ? सब, सब एकदम बढ़िया है, मस्त है सब। हमहूँ यार असल में शायद बहुत बिजी रही। अच्छा। हाँ, उ जौन 5 बीघा गेहुआ ना बोए रहे। हाँ, हाँ, का भा, चर गेन साँड़? अरे साँड़ कैसे चर लेइहैं यार, हमरे मारा चर लेइहैं। मतलब तू खुद चर लेता का, का? हम चरित ना है। हाँ। अरे यार, गिरवाए पिल्लर चारों तरफ तार बंधवा दीन, अब आवे कैसे चर लेइहैं यार, हल्के में लेता है का तू? कहो, कहा था बिजी रही, देखता ही दुआर बहारत रहे। अरे तो यार, इहो तो एक काम आटै ना। अच्छा, यही सब में बिजी रहते, हम कहे कौनो बिजनेस आए। अच्छा। ला भैया, पनिया पियत जा। कबे? का? तो हुआँ बहुत हाँकत रहे, हमरे जीजा वीआईपी व्यवस्था की नहीं है, तो गुड़ आया है पानी पिए। अबे गुड़ो तो वीआईपी में आवत है। एके सबके का जरूरत रही जीजा, ठंडी में तू पानी पी आवत है। ए, एक काम करा, रखी आवा। दीदी, एके ले जा। बस इहे भैया? हाँ दीदी, इहे है। अम्मी तो कहीं दो बोरिया चाउर भेजे ही हम। अरे नाही दीदी, उ कहे वही और गोलैया ओलैया भेज दी। नाही, हम सुने हैं। अरे जा तू, तू भाई दुई बोरी चावल, दुई बोरी चावल रटे यहाँ। सैकड़ों बोरी दान कई देइ थे, तू आया यहाँ। सैकड़ों बोरी दान? और का हल्के में समझत है? अच्छा, ये बताओ भाई, जैसे ना भाई, अब इनका रिश्तेदार भैया, तो हमरो रिश्तेदार है भैया। अरे यार, वो तो भावे भैया यार, हमार सार है ना। भैया का दुई बोरी दे दे, ले जाई। देखा भाई, 5 तारीख के, हर महीना के 5 तारीख में सब चावल, गेहूं जो रहा दान कइ देइत। अब आज एमा होइ गई 11, अब आज ना मिल पाए, अगले महीना के 5 तारीख तक फिर होए। ठीक है। हाँ। तो साले साहब आया हा, इत्मीनान से खाना वाना खा लिहा, जाया। अरे जीजा। हाँ यार भैया रिश्तेदार, तू खाना बनवाओ, बकायदे सब खाए, जब समय है हमरे पास। हाँ। तो भैया काव खात जइहैं? हम तो कहा था यार बढ़िया पूड़ी छनवावा यार, आलू कोहड़ा सब्जी। केथक पुड़िए रहे? अरे पूड़ी छनवाओ कहते यार। अच्छा, मतलब छनुआ? हाँ। देखा भैया, छनुआ पूड़ी व्यवस्था ना होइ पाए यार, नाराज ना हो यार। मतलब तेल यार अब्बे जस मान चला आधा घंटा पहले खतम भा, और मार्केट हमरे यहाँ से बहुत है दूर, जाए में 3 घंटा लागे। अरे यार, इमरजेंसी में ना तो तेल है नहीं ना। अरे तो यार, अब का दूसरे खिया मांगे जाई, बड़ मनई यही यार। यार, तू सब का खात पियत होबे, उतना दूर जाए पड़त तो। नहीं, इकट्ठा एक महीना के राशन इकट्ठा भरवाई थे। तो आजे खतम होइ रहा है। बाबा जी ठुल्लू खात हुई ऐसे मूड़ सनकावत। एक काम करा, तू आलू भरी पूड़ी बनवावा बस। आलू भरी पूड़ी? हाँ। मतलब आलू पराठा। लेकिन अरे यार, दे यार जीजा, चल बे यार, देर ना होती है अब। अरे यार, देर होती है, आया बहिनी, अरे कथक देर होती है बे। अच्छा गाजी भैया। हाँ। बाथरूम लागे ओकर व्यवस्था है? हाँ यार, एकदम बड़ा ठना बाथरूम आ भैया, ऐसे चला जाओ यार, बगलिए, वाह, चला जाओ वहीं। हमका इहू बरे जाए के पड़े 2-3 किलोमीटर दूर। अरे नहीं यार भैया। नया वो पाइप बिछाए दे। ये बताओ यार, तोहार दो जने कोनो दुश्मनी है का? नाही, माँ सब ऐसे चलत रहत हमेशा। अरे तो इतना ना चलावा कि चार आदमी गारी दें। कबे ई कहाँ से तोहरे लगे? तब उन्होंने कहा, जेब में धइले रखी। कहो, तुसे यार, चोरों वहाँ का भाई? ना यार जीजा, चोर ना है ना। यार साले साहब, ऐसा ऐसा आदमी लइके आया यार। भाई साहब, रिकॉर्ड है, आज तक हम अपने घर में कहूँ चोरी ना किए ही। अरे तो घरे में के चोरी करत है यार? का हमरे घरे में आया, बहरे आया, जान ले। आदत सुधार ले आपे तू। अरे यार, अब खाबो न करी का? आदत सुधार ले कहिके। चला, मैं रास्ता में बताउब तोका हम।